जा ललका, देखना है चंपा बहिनी भतार काटो लोग। ई नाई कहिए नवा साल के दिना हम नया नया रिवाज खोली हैं कि दारू मुर्गा लेग पीस चापी धइके तो कहें का चाय वाय पियत हैं। भक, हम तो पूछी ना चाय वाय, नहीं तो हम आज से हमार चाय बंद, चाय के दर पर दारू, दारू लेग पीस, दारू मुर्गा। अरे हमारे जिज्जी, कुल ना पियो, ई कुल जिज्जी हो नुकसान हुए, हाँ, नुकसान है, फेफड़ा फेफड़ा सड़ जाता जिज्जी हो, ई कुल पिए से। छी, एका ना पिया करे जिज्जी हो। अच्छा बात है, भतरा काटी है, नहीं के पियब दुश्वार कर हारे बाटे। अभी जिंदा हूँ तो पी लेने दो, अभी जिंदा हूँ तो पी लेने दो, नया साल हमको मनाने दो, नया साल हमको मनाने दो। भैया बाबू लोग, आप सबके, आपके पूरे परिवार का हैप्पी न्यू ईयर। तो भैया बाबू लोग, आज नया साल के दिने घर में बैठ के जश्न मनावत है, अब पार्टी करत है, पार्टी। हमरे तरफ से आज पार्टी फ्री है, जेका पार्टी लेवे होते आ जा भैया बाबू लोग, ठीक है? हाँ, सब फ्री है, जो चाहोगे वो मिलेगा, बियर, दारू, चाय, कॉफी, सब कुछ फ्री है। अरे हमारे जिज्जी, का तुम फ्री है वो? भक भतरा काटी, तहूँ जस बात करत हैं, नहीं तो। ए बड़की जिज्जी, गावा हो गनवा, हैप्पी न्यू ईयर वाला गाओ जिज्जी। हैप्पी न्यू ईयर की हैप्पी न्यू ईयर रे, जा गुगटारा, पढ़ लिख के एक पैसा के दिमाग नाई बाटे, बोले ढंग भगवान नाई दे हैं। अरे जिज्जी, चाहे जो न्यू ईयर हुआ, लेकिन तू गनवा गाओ हमारे जिज्जी, गौ तू नाई, तबे तो कुछ रंगहीन पंगहीन हुआ करी। अरे हाँ ललका, देखना मने हैप्पी न्यू ईयर लाग बा, नया साल लाग बा 2024, तो दादा गायब नहीं तो बेकार है। जानू हो हैप्पी न्यू ईयर लिख के भेजले बानी, तू ही बड़ा दिलवा के नियर लिख के भेजले बानी। सबसे ही पहले तुहैं कैली हमें विश हो, पढ़ते मैसेजवा एको सेंड कर दिहो किस हो। देर जय करिहा नियर लिख के भेजले बानी, जानू हो हैप्पी न्यू ईयर लिख के भेजले बानी। कैले बानी जाग के पलान सारी राती, चला अइहा टाइम से मनावे खाती पार्टी। तोहरा से मिले खाती बड़ा बेकरार बानी, तोहरा से मिले खाती बड़ा बेकरार बानी, बड़ी बेसब्री से करत इंतजार बानी। बतिया तू कैली हाई जान लिख के भेजले बानी, जानू हो हैप्पी न्यू ईयर लिख के भेजले बानी। अरे हमारे जिज्जी, बहुत गजब गाना गाए हो, दिल खुश हो गया राम जाने। अब मालूम चलत बा कि हाँ, हैप्पी न्यू ईयर हुए। हाँ जिज्जी, तू राम जाने का थे ना, बहुत गजब, बहुत गजब गात हो हमारी जिज्जी हो, हमार दिल खुश, मन पूरा शरीर एकदम गनगनाई गया, बहुत गजब गाना गाऊ। पूरा तोहार ध्वना बड़ा निक बा जिज्जी, तोहार बहुत सुर से गावेलू। वाह हमारे जिज्जी वाह, तुम्हें तो कंपटीशन लेवे लायक बा गाना वाले में। अच्छा ठीक बाटे, बकते बकते छोड़ा ललका देखना बहिनी, और चला मिठाई वाला डिब्बा उठाओ घर में धरे है, और घर घर चला हैप्पी न्यू ईयर बोले आवा जाई हो, तब तो कहें कि हाँ फलाने पतोहिया पढ़ी लिखी बाटे, सबके हैप्पी न्यू ईयर बोल के मिठाई खिया गोड़ धरती आटे। चला हो चला, बकते बकते ना करा, चाय वो तो बदियम पी सकबू। चला चला। हाँ हाँ हमारी जिज्जी सही कहा तू, चला चला हमारी जिज्जी चला, ना देर हो जाई दादा। अबहिन सजो पार्टियो करे के बाटे, तो छोट पार्टी रहा हमारी जिज्जी हो, अबकी पूरा महफिल महफिल जुटी महफिल। और डांस डीजे मंगाए कम से कम 10-12 वाला, और राम जाने यस नाचब यस नाचब, कमरिया तोड़ तोड़ के उहर नायका गाना, फिर राम जाने सब देखे वाले दंग हो जाई दंग। भैया बाबू हमार वीडियो देखे वाले प्रिय दर्शक हो, हमरे तरफ से ललका देखना है और हमरे उनके तरफ से आपके, आपके पूरे परिवार को हैप्पी न्यू ईयर। और हाँ भैया बाबू लोग, अगर हमार वीडियो अच्छा लागे तो वीडियो लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो। ऐसे ही रोज मस्त मस्त वीडियो आप सबके पास लेके आए, ठीक है भैया बाबू लोग।